अम्मा हो, ए अम्मा। अच्छा हे अम्मा, आज का बनाई? हमार तो मना कहत रहा पनीर बनाई लीत। तो तोहार मना कहत बा तो बनाई लिया दुलहिन, बनाई लिया, खाई लियो। लेकिन हम तो ना खाब भाई पनीर वनीर, खाए से हमरे गैस बनात है। अरे अम्मा, जब तू खाबे ना करबू तो हमहिन का करे खाब? रह दिया, फिर ना बनाउब पनीर वनीर। अरे नाही दुलहिन, जब मन कहत बा खाए का तो बनाई खाई लिया। चला ठीक बा, बनावा, हम वही मा से तीन चिप खाई लिया। कहो अम्मा, का बा, दोनों जनी कब्बे से फुसुर फुसुर बतलाती है? अरे कुछु ना रे बड़की पतोहिया, ये छोटकी पतोहिया कहती बा कि आज हमार पनीर बनावे के मन कहत रहा, तो वह कहत है बनाई लिया, जवन खाए के मन कहे बनाई खाई लिया करत जा। का अम्मा, खाली छोटकिन वाली सुनबू कि बड़की वाली सुनबू कहियो? अब का होइगा, का बा ना तोहार सुनत हई। ए अम्मा, ढेर दिन से तुमसे एक ठो बात कहवइया हई, सोचत हई कही कि ना कही। अरे कहतू नाय मोटका, जबले कहबू ना तबले जानब कैसे कवन बात या कवन नाय। हाँ, कहवइया हो तो कही डारा, का सोचत हई मनई मन? अरे अम्मा, हम इहे सोचत हई, का जानी मनबू कि ना मनबू, यही के मारे हमार जियरा आग पीछे करत बाय। अरे तू कहा, जौन माने लायक होए मानब, काहे ना मानब? देखा अम्मा, बात इहे बाय कि जैसे हमरे तीन ठो बिटिया होइ गए हैं, अब आज का पटरी बाय, बिहान का पटरी ना रहे, तो उनके सबके तो भाई लड़िका लड़िका हैं, हमरे तीन ठो बिटियन का बियाह शादी कैसे होए? ये बिटिया बेटवा दुनिया के हुअत है, काहे ना बियाह होए? जैसे सबके हुअत वैसे तोहरे के होए। ए अम्मा, हम ई सोचत हई ना कि अपने तीनों बिटियन का एलआईसी करवाई दी। करवाई दिया, ई तो अच्छी बात ही हुए, हमन कौन बड़ी बात बाटे? हाँ तो करवाई दिए, हमें केहू दिक्कत काहे होए? तू का कहती है छोटका? करवाई लिया जीजी, हमें कौन दिक्कत भी है? कराई देबू तो बियाहे वहे ताई हेरे सोचे के ना रहे। अरे अम्मा, हेरे सोचे के तो परबे करे, काहे से तीन तीन जनी हैं, लेकिन कुछ तो हेल्प होई जाए। हाँ तो करवाई दिए, हमें केहू दिक्कत ही नहीं ना कौनो। हाँ अम्मा, देखती है वो महंगाई आसमान छुअती बाटे, अब आगे चल के कितनी महंगाई होई जाए, काल जमाना आई जाए, कुछ पता बा? नहीं नहीं, कराई लिया, कौनो दिक्कत ही नहीं ना, कराई लिया। ए छोटका, एक दाईं और तुमसे पूछत हई, बाद में ई ना कहू कि हाँ, अपने बिटियन का कराई ली ना, हमरे बेटवन का नाई भवा। नाई नाई दीदी, हम कुछ ना कहबे, तू कराई लिया। आई हाँ अम्मा, बेटवा हईन त नरमे गरमे होई जाए, अब बिटियन का तो भाई दूसरे घरे जाए बा, उनका तो हेर सोच के कराइन के परे बढ़िया घरे। नहीं नहीं, इतना तिखारा ना, तू कराई लिया एलआईसी, हमें केहू दिक्कत ही नहीं ना कौनो। अच्छा ठीक बा अम्मा, एकरे पापा के एक जने दोस्त है, वो एलआईसी करत है, वनही फिर बलवाई लिया थी और एलआईसी करवाई ली थी। हाँ हाँ ठीक बा, बलवाई लिया। ये डेरसवा तो आए रहे हैं, लेकिन केहू देखात है नाई ना हियाँ। अरे केहू बा हो घर मा? के हुआ भैया, कहाँ से आवत है? एलआईसी के एजेंट होई, कल यहाँ फोन कर रहा हमरे लगा, तो वह आए है एलआईसी करे। अच्छा अच्छा भैया, तू ही हुआ एजेंट, हमहिन बलवाए रहन है। तो केकरे नाम से एलआईसी करे के बा? हे भैया, ये नहीं हमरे बिटियवन के नाम एलआईसी करे के बा, और एक ठो हमरे बूढ़ो के नाम कई दिहा। तो ठीक बा, फिर बुलावा अपने बूढ़ा का। अम्मा, अम्मा। का बड़की दुल्हनिया? हे अम्मा, जौन कलिहा बतावत रहन तुमका, ये आए है, ये नहीं करत है एलआईसी। पाए लागी अम्मा। जिया नीके रहा भैया। तो बताई दिया भैया हमरे अम्मा का कैसे का हुआ था बीमा उमा, बीमा के बारे में कुछ जानकारी दिया तो वही लागे बतावे। देखा, एक प्लान बा हमरे लगे 5 लाख के, चाहे महीने में एक किस्त जमा करा और चाहे सालाना एक किस्त जमा करा। जैसे भैया पूरे सलिया भर के पैसा हम जमा कर दिए इकट्ठे, तो हर महीने में कटा करे? हाँ हाँ, अगर सलीना करउबू तो एक बार जमा करे के पड़े साल भर में। मान लिया 5-6 साल का इकट्ठे जमा कर दी, तो उ हर साल जमा हो जावा करे, कट जावा करे ना? देखा, 5 लाख का बीमा हुए, चाहे मन कहे महीने के जमा करा, चाहे सालीना जमा करा, चाहे इकट्ठा जमा करा, वो सब जमा हो जाए तो तोहार अपने हिसाब से ब्याज मिला करी। जैसे भैया हम ई कहत हई, इकट्ठे अगर जमा कर दी तो जान लिया हर महीना जमा करे झंझटे खत्म हो जाए। हाँ, जैसे आपके समझ में आवे, हम प्लान बताई दिहन। अब चाहे आप महीने के जमा करें, चाहे सालीना जमा करें, चाहे इकट्ठा जमा करें। अच्छा, ई बतावा भैया, अगर जमा कर दिया भाई तो कई साल में कितना मिले हमका? जैसे मान लिया 5 लाख जमा कर देबू तो 21 साल बाद तोहरे बिटिया के नाव 12 लाख रुपया मिल जाए। चला ठीक बा भैया, इहे वाला कई दिया, इहे बढ़िया बाटे। ई महीने महीने जमा उमा करे वाला सिस्टम ना ठीक बाटे। अच्छा, माता जी की ताई कहत रहिन बीमा करावे के, तो एनहु ताई एक ठो प्लान बताई दी बढ़िया। हाँ हाँ, बताई दिया भैया, बताई दिया। वैसे माता जी आपका उम्र कितनी होए? 40 साल भैया, 40 साल। 20 साल का हमारी बा और 40 साल हमारे बूढ़ा के, 20 साल का छोट बड़ी है। देखा, माता जी की ताई बढ़िया प्लान एक ठो बनावत है। वैसे माता जी कुल मिलाए के 70-75 साल तक जीबे करिहैं। अरे भैया, 70-75 साल न, हमार अम्मा बही मजबूत हियाँ है। देखत है, अबही खाए पिए घिउ दूध हरदम खावा करत हिन। खाए पिए में कमी नाई करतीन। बरवई देख के ना डेराइ जा भैया, भाई हड्डिया बहुत मजबूत बा हमरे अम्मा के। अच्छा, ई बतावा, तू सब जने कवन प्लान चाहत हा? जैसे थोर थोर पैसा लिए चाहत हा कि इकट्ठा लिए चाहत हा? नाही भैया, जैसे हमरे अम्मा का ना हमेशा वाला कइ दिया, जैसे बीचे बीचे पैसा मिलत रहे। अच्छा, माने पेंशन योजना चाही? हाँ भैया, जैसे कुछ जमा कइ दिया और कुछ दिन के बाद थोर थोर रुपया मिले लागे। नाहीं भैया, इकट्ठे मिले जाए के 80-90 साल में, तो पता लागे, भगवान ना करे, लेकिन केहू भरोसा तो बाय ना भैया जिंदगी के, कहूँ बीचन में निपुरि गई बूढ़ा, तो पैसा ना खर्चा करे पइहें। मने भगवान ना करे अम्मा ऐसा होइ जाए, हम एक ठो एग्जांपल दिया था। हाँ भैया, ऐसा कौनो योजना बतावा कि जीते रहे तब मिले लागे पैसा, ई ना कि मरि जाए तब मिले। अच्छा, अच्छा, ठीक बा, हम समझ गए। तो माता जी की ताईं एक ठो बहुत बढ़िया प्लान बा। हर साल 1-1 लाख रुपया जमा कइ दिया। अच्छा, हर साल 1 लाख रुपया जमा करवाई दी। हाँ, एक साल जमा करवाए देबू तो एक साल छोड़ के अगले साल से माता जी का 78-78 हजार रुपया मिले लागी। कहो अम्मा, ठीक बा तोहर वाला प्लानवा? जैसे मने अम्मा अबहीं 2-4 साल त जीबे करबू। अरे हो देखा, 2-3 साल कहत है। अरे अम्मा, जैसे अबहीं 10-20 साल त जीबे करबू। 40 साल के हइये है अम्मा, 10 साल जमा होए पैसा, फिर ओकरे बाद तुहे मिले लागे। अरे भैया, का तू कहत हा, हम समझ ही ना पाएन ठीक से। देखा माई, तुहार चाहे महीना के जमा करबू, चाहे सालीना जमा करबू, 1-1 लाख रुपया कइके जब 10 लाख रुपया जमा होइ जाए, देखा माई, चाहे महीना के भरबू, चाहे सालीना, 10 लाख रुपया जौने दिन पूर होइ जाए, तो तुहें 21 साल बाद 70-75 लाख रुपया मिले। अच्छा, अच्छा, 70 लाख। मान लिया कौनो दुर्घटना होइ गई, 21 साल के पहिले न बूढ़ा टपकि गई। अरे नहीं, नहीं भैया, अबहीं हमार अम्मा टपकिहैं ना, अबहीं बहुत लंबी उम्र बा इनके। अरे मान लिया, हम कहत ही, मान लिया जैसे कौनो घटना होइ गई, दुर्घटना, एक्सीडेंट फैक्सीडेंट कुछ होइ जाए, बूढ़ा टपकि गई, तो 70 लाख रुपया तुरंते मिली जाए। मने समय पूरा भा रहे चाहे ना भा रहे, कंपनी पूरा पैसा दई दे। अच्छा। तो बतावा, जौन प्लान आप सबका सही लागे, उहे कइ दी। हाँ, तो इहे वाला कइ दिया भैया, जौन अबहीं बताया है। हाँ भैया, इहे कइ दिया 70 लाख वाला। चला ठीक बा, फिर तब कहिया करवावत हऊ बीमावा? अरे भैया, बोलाए है, यही लागे कइ दिया, का हमें सोचे विचारे के बा। तो ठीक बा, सबका पैन कार्ड ले आवा, आधार कार्ड ले आवा, अब यही लागे अपन चालू कइ दी। चला ठीक बा भैया, हम सबका आधार कार्ड, पैन कार्ड ले आवत है। हाँ ना लिया भैया, यही बैगिया में बा कुल कागजवा अपन, जौन जौन लागे तवन निकाल के लिखि पढ़ि लिया। हे भैया, तोहरिन खान हमरो बैगिया बाटे, मिस्टेक ना कइ दिहा। अरे नहीं, नहीं, ऐसन कौनो बात ही नहीं ना। जान लिया, ई जौन बीमा तोहका बताए है, बहुत बढ़िया बीमा बा। समझ लिया कि आदमी के जीतो पैसा और मरि जाए तबो पैसा। अच्छा कहो भैया, फुरै मरि जाए पैसा मिली जाए? अब तुहें का लागत बा, हम झूठ बोलत हई? अरे नहीं, नहीं भैया, हम जैसे ही कहत हई कि अब्बे 2-4 साल के बाद अगर मरि जइहैं, तब वो पैसा मिली जाए? हाँ, हाँ, बिल्कुल मिल जाए। पूरा 70 लाख मिल जाए? हाँ, हाँ, मिल जाए। जैसे समय ना पूरी भय रहे, इनके कौनो दुर्घटना होइगा, कुछ भी होइगा, अचानक में मरि गई, तो 70 लाख रुपया मिल जाए, चाहे 21 साल भवा रहे। अरे वाह, ई तो बहुते मस्त प्लान बा। अच्छा ठीक बा भैया, लिख पढ़ लिया जौन लिखे पढ़े के होए, और पासबुका वासबुका तनी जल्दी दे दिहा। हाँ, हाँ, ठीक बा माता जी, हम जल्दी दे दियब। अच्छा ठीक बा, फिर हम चली? हाँ, हाँ भैया, जाए अब। अच्छा हे भैया, ई बतावा, मान लिया अब्बे 2-4 महीने के बाद हमार बूढ़ा निपटि जाए, तबो 70 लाख मिली जाए? अरे बिहाने तोहार बूढ़ा निपटि जइहें, तबो मिल जाए 70 लाख। अरे वाह, तो बड़ा मस्त प्लान बा। कहो अम्मा, बड़ा नीक मनई रहा ना? हाँ, हाँ, रहा तब। बड़ा नीक बीमा कई के गबा। सबसे बढ़िया बात तो अम्मा, जीते जी पैसा मिलबे करे और मर जाए तबो मिले। हाँ दुलहिन, सही कहती है। जब जीते जी अगर मान लिया मिल जाए तब तो अपन हम खर्चे करब, और हमरे मरे पे जब मिले तो हमरे वही पैसा हमार मरनी करनी कई दिहु, सुध हमारा ढरकाई दिहु। अरे जा अम्मा, ई काव कही दिहु तू, मरई तोहार दुश्मन। अरे अम्मा, हम तो जैसे बतावत है तुमसे, जियो पे मिले और मरे के बादो मिले। अरे हमहू यह कहत है दुलहिन, जैसे मरी जाबे तो वैसा रहे तुम्हें हेरे के परे, और बीमा के पैसा रहे तो तुम्हें हेरे के ना परे कुछ करे के ताए। अरे चुप रहा है अम्मा, मरई तोहार दुश्मन, ई कुल बात ही ना करा। अरे भाई अम्मा, ले जाए कागज वागज कुल धय आई। बतावा बहिनी, एतना बढ़िया बीमा, जियो पर फायदा और मरे पर फायदा। अगर अचानक में बुढ़िया मरी जाए तो 70 लाख रुपया मिले, और 70 लाख रुपया मिल जाए बहिनी, तब अपने मन का बलाई लियब घरे। यही कौनो धंधा बिजनेस कर ले है गाँव में, और बढ़िया पक्का घर बनवाए लिया बड़क के, यही सब जने रहब। आ टोला पड़ोसी बहिनी जवन देख देख जरत है ना, और जरी जइहैं। लेकिन बहिनी बुढ़िया मरे कैसे? ओकरी ताईं त हमका कौनो न कौनो गेम खेले के परे, कौनो न कौनो जुगाड़ हमका लगावे के परे बहिनी, तबे बुढ़िया से निपटारा पाउब। चला बूढ़ा, तहार त निपटारा हम करी थी बढ़िया से। बहिनी धीरे धीरे बुढ़िया का पेट काटे के शुरू करी, जब खाए के ना पाए बुढ़िया त खुदे झुराए के मरी जाए। खेते से आई गई अम्मा, नहाए धोए के बैठी हैं, चली खाना दई दी, खाए लिए। अरे हे छोटकी हे, कहाँ जात है? जात है अम्मा खाना दिए जीजी। अरे पगलाई गए है बहिनी का, हमरे रहते तू बहिरे का करे निकरती है? तू घर मा रहा करा, अब बहिरे काम हम देखब। लावा हमें दिया, अम्मा बहरा बैठी है, ले जाती हम दे दिया खाना। अच्छा ठीक बा दीदी, लिया फिर ले जा दे दिया। ए हाँ, चला बूढ़ा, अब खवाई थी तुमका खाना। चला थई कुली खाना हौदी में डाल दियब, गोरू भले खाई लेइहैं, लेकिन एका बुढ़िया के ना खाई दियब। तीसरे चौथे दिन एकाध दाई दे दियब बुढ़िया के खाई का, त बुढ़िया खुदा एकाध महीना में अपने मरी जाए। लिया गऊ माता, खा खूब चभकुआरी के। अब तो एक्के टाइम नाय, दुइनो टाइम तोहरे सबका ताजा ताजा भोजन खवाउब। गाय भैंस खाई लेइहैं भल बा, लेकिन एका बुढ़िया के ना खाई दियब। बतावा बहिनी, कब से हम खेते से आए हई और नहाए धोए के कब से बैठी हई। अब कोई आखर गोहराई डरन, लेकिन अबहीं कौनो मिला निकरी नाय, जैसे एकदम सुनती नाय हई। कहत हई खबवा लाए आओ, खाए ली दुई कवर, अबहीं ले देखाई नाय परी एक्कौ। अरे चली आओ रे कौना, लाए आओ खबवा। अम्मा। का बाय? अरे अम्मा, कैसे बहुत गोहरावत यहाँ कब्बे से। भूख लागी बा, नहाए धोए के बैठी हई कब से, कहन दुई कवर खाना लावा दे दिया खाई ली। अरे अम्मा, तू आपन बेमरिया अपने बढ़ावत यहाँ, तब तो तोहार पेटवा हरदम खराब रहत है। जब हरदम खाए जाबू संझा सबेरे दुपहरे, तो पेट ना खराब होए? 24 घंटा में एक दाई खाली खावा करा। एतना गैस बनत अम्मा तोहरे, देखी त हरदम परेशानी रहत हू गैसी से। और हाँ, सोवा कम करा, ज्यादा सोवत हू, वही से चर्बियो तोहार बाढ़त चली आवत बा। कोहा अम्मा, ई बतावा, ज्यादा जिए चाहत हू कि कम जिए चाहत हू? आय होए, जै दिन जिए के होए, तै दिन जीबे करब। का हुआ, जिए के मारे पेटवा काटी दिए भाई आपन? अरे, दुई कवर खाब दुनो टाइमिया, तब तो नहीं चलब फिरब, कि बिना तकतिया के चलब फिरब? कोहो अम्मा, ई बतावा, केहू सोचे अपने सास का कि जल्दी मरी जाए? हम तो इहे सोची थी अम्मा, ज्यादा दिन जीबू तो हमरे सबका सहारा रहे, लेकिन कम खाबू तब। लेकिन जब दुइनो तीनों टाइमिया खाए रहबू गटैया ले, तब नुकसान ना करे। वैसे तोहार लीवर खराब रहत है, हरदम खाते रहबू, खाते रहबू, तब तो जल्दिए निपट जाबू अम्मा। अब वैसे देखती है आजकल के मनई, चट्टे पट्ट में नीक नीक मनई चला जात है। देखती है जवान मनई दिन भर में एक्के दाई खात है, और तू बुढ़ाईती में चार चार दाई खाबू तो लीवर सीवर रहे कि चला जाए। हे अम्मा, जैसे इंजनवा हुआ था, जौन से पनिया सींचा जात है, ढकचिक ढकचिक चलत है। हाँ, सोचा अम्मा, अबे रोज चलउबू, रोज हमा तेल डरबू, रोज चलउबू, रोज चलउबू, घम घम ढकचिक ढकचिक चला करे, दिन रात चला करे, तो रोज चले तो घिसी ना जाए, मुर्चा सुर्चा लाग के खराब ना होई जाए। वैसे जान लिया पर सबका शरीरियो रहत है। खावा करबू, खावा करबू, 24 घंटा मशीन चला करे, पचाए वाली चला करे, मशीन चला करे, तो खराब ना होए। अच्छा रहा दिया मटका, तंची कम बोला, कम बोला। कहाँ हम एतना खात हई मार बहुत हचक के, चली यहाँ भाषण दिए। संझवा सबेरवा खाबे करा तू दुई थरिया हचक के। हाँ, बड़ा हम दुई थरिया हचक के खात हई कि यहाँ भूख के मारा रहाई सी नाई ना, दुई रोटी मिलती नाई ना, हचक के खवावती हैं। अब ज्यादा भाषण ना दे, जा दुई रोटी ले आओ, खाई ली, हमरे भूख बहुत जोर से लाग बा, खाए वाए के आराम करी। नाही अम्मा, खाना वाना तो ना मिले यही जुनी। अब संझा के एक्के दाई तुहे खाना मिले, वो आधा पेटे। औ हाँ अम्मा, गउँवा भरे में, टोलवा भरे में सबसे जा कहे ना लागियो कि हमार पतोहिया खाए के ना देती है। ई तो हम तोहरे सेहत की ताई तुहे बतावत है। अरे मटकी, ना खाब तो हम चली न पाउब। अरे अम्मा, चले फिरे टेंशन ना लिया, देवरान जेठान दुई जनी है, टेकउबे करब तुहका। अच्छा मटकी, अब जा लइके आओ, दुई कवर खाई हम, हमरे रहाई सी नाई ना। चुपाई मारे बैठी रहा अम्मा, भजन यही गावा, अब खाना का नाम ना लिहो। को हो बहिनी, फुरै हम एतनी मोटी होई गए है। अरे राम रे, फुरै जैसे शरीर के वजन होई गए है, जल्दी से उठी नाई पाई थी। चला जाए दिया, सही कहत बा पतोहिया, अब एक्के टाइम खाब। अरे मोरी माई रे, बुढ़िया तो सोवत बा मजे से। अगर बुढ़िया भरपूर नींद ले, तभी ज्यादा दिन ले जे। एका सोवे न दियब हम। अम्मा, हे अम्मा। का बा रे मटकी? हे अम्मा, धनवा खेतवा में दुइ ठो साँड़ आए है, जल्दी जा, हाँका नाई कुल धनवा चरी लेई है। अरे मोरी माई रे, सबेरे से कुछ खाए नाई है, हमार उठे के नाई हिम्मत कहत बा, का साँड़ हाँके जाब। आ तू ही नाई जा, तू सरियर के हाँकी आवा मटका। अरे अम्मा, देखत यहाँ नान के ये दहरी बा हमरे गोदी में, कहाँ एका छोड़ के जाई? हई साँड़ फाड़ हाँके। जा अम्मा, तिनची चार फरे हाँकि आवा। ई मोटकी न खाए दिहिस, अब न ठीक से सोवइ दे। इनका साँड़न का उछिन्नी माई पकड़े, रोज आए आए पहुँचा रही हैं खेते मा। इतना मेहनत से बोवा बैठावा, खाद पानी डारा, रुपया खर्चा करा, मेहनती लगावा, आए आए नास कइ के चला जाई हैं। अरे मोरी माई रे, बोई बैठाई खेती नास कइ के चला जात है उछिन्नी गाड़ा एक्कै घंटा मा। हाँ, एक तो चली नाहीं पावत है, चक्कर आवत बा, दूसरे भगवती का लूटे आए आए हमार खेत चरी लियात है। अरे हे अम्मा, जात है तो खुरपिया लेहे जा, आपन वहीं थोड़ी देर निरायो, जौने सड़वई दोबारा ना आवे। अब 3-4 बजतिन बा, अब का करबू लौट के आए के, आपन वहीं निरायो, फिर संझा का आयो इकट्ठा। गई बुढ़िया, बुढ़िया चली गई बहिनी खेते, अब संझा ले लौटे कहूँ। अब हमहू चलत हई बहिनी गाँव में बहिरिया, तिनची गाँव को हाल चाल लइ ली। अरे मोरे नैना छोड़ के हमका काहे चला गया रे मोरे नैना। जिन रोवा चटकीला बहिनी, जिन रोवा, उतने दिन के साथ रहा तोहरे नाना के। ए बहिनी, एक दिन सबका जाए के बा, उनके समय पूरा होइ गए रही, वही चला गए छोड़ के। अरे मोरे पुरबहा बहिनी, हमार नाना हमका बहुत ही मोहात रहे रे मोरे बहिनी। अरे बहिनी उतरा हो, का भा हो चटकीला का, काहे रोवती है? अरे बहिनी, एनकै नाना खतम होइ गए परसों। आही रे मोरी मैया, ऊ कैसे बहिनी, बीमार उमार रहे का? अरे नाही जीजी, ज्यादा तो नाहीं परेशान रहे, उनके धरे रहा बुखार, और वहीं कहूँ धरी रही बुखार एक गोली, उहै खाए लिही ना, गोलिया एक्सपायर होइ गई रही। वही गोलिया के समय खतम होइ गए रहा, केहू ऐसे बहाई देहे रहा, अब बुढ़ऊ उहै खाए लिहिन, खाते भर में चला गए जीजी। आही रे मोरी मैया, एक्सपायरी गोली एतनी खतरनाक होत है बहिनी, खाते भर में मनई मरी जात है। और का जिज्जी, बहुत खतरनाक होइ जात है, तब तो इनके नाना नाई बचे। अब सारी जिंदगी तो नाना नानी ना बैठा रही है अपने सबकी ताई। चुपाई मारा बहिनी, गम करा। हाँ, चुपाई मारा, अब ना रोआ बहिनी। अरे मोरी मैया, एक्सपायरी डेट एतनी खतरनाक होत है। अरे मोरी माई रे, एतना घामे मोटकी हमें पठाई दिहिस खेते, साँड़ हाँके के ताई। हमार मूड़ पिराए लाग वही घामे मा। मोटकी, ए मोटकी, छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। बतावा बहिनी, एतना हष्ट पुष्ट अपना हई मोटकव, ई नाई कि जाए अपना सरियर के हाँकि आवे। यही घामे में हमका पठाई दिही। एक तो सबेरे से कुछ खाए पिए नाई रहन, दूसरे यही घामे में दौड़त दौड़त हमारे आफत ही होई गए। एतना जोर मुड़वा पकड़ी लेहे बा कि काव बताई। अरे काव भा अम्मा? कोहा मोटकव, एतना जोर घाम हुअत बा, यही घामे में हमें पठाई दिहु साँड़ हाँकै का। यही घामे से हमार मूड़ पिराई लाग। अरे राम हो, ला आव देखा का ठू दर्द वाली गोली हुए, बुखारे वखारे वाली लाइके दे हमका, हम खाई। बहुत जोर मूड़ पिरात बा, अब बुखारवो चढ़े लागत बा। ला आव कौनो दवाई दे हमका, खाई हम जल्दी, बहुत जोर पीरा हुअत बा। अरे राम हो। अच्छा ठीक बा अम्मा, बैठा, हम लइके आवत हई दवाई और पानी। वाह रे भगवान, बहुत मस्त चांस दिहा। बहुत बढ़िया मौका पाए है बहिनी, अब मौका पे चौका मार दिया बाबा हम। चटकिलिया का नाना एक्सपायरी दवाई खाए के चट्टे पट्ट में निकल गए हैं। हमहू धरे है ढेर के दवाई बटुअर के। चलत है लाओ बुढ़िया खवाए दिया। अब बुढ़िया अब्बे 10 मिनट में टोए टोए फुस। अब बुढ़िया के मरते ही बहिनी 70 लाख रुपया मिल जाए हमका। अरे बहिनी, माला माल होई जाब। चला बूढ़ा, आज हम तोहार इंतजाम कई दिया थई। अरे मोरी माई रे, का जानी कहाँ चली गई मोटकी, 1 घंटा से बहिन लौटती नाई ना। छोटकी पतोहिया हमार का जानी कहाँ गई, उहउ नाई सुनत। अरे लाया रे दवैया, पनिया लाया, बहुत जोर मुड़वा पिरात बाय। ना लिया अम्मा दवैया पनिया, ये खाए पनिया पी लिया। हाँ, अरे राम हो, लाओ जल्दी दे मोटकी खाई। हे अम्मा, थोड़ा पानी पियो। हाँ, जौने नीक के दवैया सीझ ही जाए। लाओ धई दे यही मोटकी, अब्बे खाई लिया थई हम। अरे नाही अम्मा, हम पनिया पकड़े हई, यही लागे खाई लिया। अरे मोटकी, छाँह में बैठी हई तो तिनची तिनची आराम भवा बा, रह जा खात हई दवैया। सबेरहिन से कुछ खाए नाई हई, झौरियात बे दई है। अब्बे दवैया खाई लिया तुरंते तो माती जाए। ए अम्मा, कुछ ना होए दिया, खा झटपट। अरे धई दिया यही, हम खाई लिया थई, काहे परेशान हई? कांची काहे आना कानी करत बिया? हाली से खाई लिया तो हम जाइत हियाँ से छुट्टी पाइत। मम्मी, ए मम्मी, का बारे परबतिया? ए अम्मा, बच्ची कुल्ला कई दे है बा, जल्दी चला। ए बहिनी, जवन आफत भय हमरे जीव का, कौनो अर्जेंट काम करत रही थी ना, तो जरूर इन्हन कौनो टट्टी कई दई है, कौनो कुछ कई दई है, हमार त नरक बाय। अच्छा अम्मा, तू दवाइया खाई लिहो, हम जात हई, अबे आई थी तुरंत। हाँ, हाँ, जा, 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 ओका दिया को हम खाई लेबै। चला नानी, तू ना धोआई पाई हो, पनिया ऐसी होई गई, चली आई है बलावे हमका। अरे मोरी माई रे, अरे दादा हो, का जानी काहे पूरी दहिया टूटत बा। लागत बा बिना दवाइया खाए आराम ना होए। लावा खाए ली एक गोली, पनिया पी ली, सोई जाए। अरे अम्मा, का भा, तबीयत खराब बा का? दुलहिन, गई रहन खेतवा में साँड़ हाँके, हमार मुड़वा इहे पकड़ लिहिस, घाम लाग गा, बहुत जोर पिरात बा। अरे अम्मा, का बताई, हम सोई गई रहन पंखवा चलाई के, वही मारा सुनी नाई पाएन तोहार अवजिया। कउनो बात ही नाई ना दुलहिन, दिन भर टहलिए में बाझी रहत हू, आधा एक घंटा आराम कइ लेबू त का होई जाए। बड़की आई रही है, वही दवाई पानी हमका दई के गई है। अरे दुलहिनिया, गोलिया निकाल के हमका देता, खाए पनिया पी ली। अरे अम्मा, ई गोलिया तुहका के दिहिसी? वह मोटकी त लाई के दिहिसी। अरे जा अम्मा, अच्छा भवा खाए ना, नाई अब्बे तोहार 5 मिनट में काम तमाम होई जात। ए मोरी माई रे, ऊ काहे? ऊ काहे रे छोटकी? अरे अम्मा, एकर डेट खतम होई गए बा, एक्सपायर होई गए बा दवाइया। खा लेतू तब मरी जातू तू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! का बा रे छोटकी? कहो जिज्जी, ई एक्सपायरी दवाई अम्मा के दई के गई रही हूँ, अब खाई ले होतिन त मरिन जातिन। उ तो अच्छा बा, हम टाइम पे पहुँच गए। अरे बहिनी, ई एक्सपायरी का हुआ था? अरे एक्सपायरी माने एकर डेट खतम होई गई, दवाई खराब हो चुकी बा, एकर जे खाए मर जाए। अरे मोरी बहिनी, ई का कहत हिया? हाँ, सही कहत है जिज्जी। अरे छोटकी, हम नाई जानत रहनी एक्सपायरी होई गई बाटे, ना का करे अम्मा के देहे न हुई थी। गजब परे बहिनी, भले आई गई, नाई आज अम्मा गई रही काम से। आज के बाद जिज्जी बिना हमका देखाई केहू दवाई खवाई ना। न, न, बिल्कुल ना बहिनी, हम ना खवाउब। जब पढ़े लिखे ना है बहिनी त का करी? उठाए अम्मा, चला हम देखाई लाई तुमका डॉक्टर के, वैसे दवाई ले आई। अरे मोरी बहिनी, बहुत तगड़ा जुगाड़ लगाए रहन। अब्बे 5 मिनट में बुढ़िया काम तमाम होई जात। लेकिन ई भतार काटी छोटकी का जानी कहाँ से आई गई। चार इच्छा अच्छा पढ़ी लिखी का लिहे है भतार काटा, मारे कुल हमार कमाई चौपट कई दी। चला बूढ़ा, आज तो बचाए लिहिस छोटकी, लेकिन देखित कई दिन ले तू बचा थी। अबही का बा बूढ़ा, एक से एक खेल खेलब, गेम पे गेम खेलब। हाँ, जब तक बूढ़ा तू चली ना जाबू, तबले हम गेम पे गेम खेला करब। काहे से बहिनी, जबले बुढ़िया जाए ना, तबले हमें 70 लाख मिले ना।